सुकून है भैया बाबू लोग यहाँ। दुइये पतुआ ही हमरा, दुइये पतुआ, लेकिन लड़के दर्जन भर, दर्जन भर खांची भर कुल पैदा कइले ही। हरदम ची चाँ पी पाव करा करत है। कबो ओका मारी, कबो ओसे झटौवल होइ जाई, कबो ओसे नचौवल होइ जाई। एकदम दिमगवा मगवा खराब होइ गा है। वही से भागेन घर दुआर छोड़ के, घर दुआर जाई वो बम्बई भक्खरे। तनी भर हमरे जियरा का शांति नाहीं मिल पावत है यही उमरिया में। वही से छोड़ छाड़ के चली आनी खेते के ओर, ये खटिया बिछाई के जाई थे सूते। यहाँ सुरसुर सुरसुर हवा चलत है, बड़ा नीक लागत है भैया बाबू लोग। अब तनी बस सूत जाब त मना जियरा कुल आनी होइ जाई, जाई थे सूते हम, है नाही का। अब वैसे भी केउ तो है नाहीं हमरे आगे पीछे, बुढ़ऊ तो चला गई छोड़ के हमें यही उमरिया में, तो चाहे यहाँ परी रही चाहे घरा परी रही, कहाँ के हेरे खोजे वाला है। कहा नाई है, जब मर्द नाई है दुनिया में तो जाना केउ नाई बाटे, पतोह बेटवा रही के का करिहैं। पतोहिया तो जाना हरदम कुरकुर कुरकुर तुर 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 लड़ा करत ही जब हुआ था तब। अब बेटवन से कहा तो बेटवे वही वे तरफिया करिहैं, वही वरिया रहिहैं, हमरे वरिया थोड़ी ना रहिहैं। पैदा कइ लिहन तना से निकाल दिहन, हमार कौनो अख्तियार नाई रह गया बोले डांटे का। जाई था हमहू परेशान नाई होई दादा, केहू पीछे नाई मरे जरे जाबे, जाई था अपन ही निश्चिंत होई के सूता। काश हमार बुढ़ऊ होतिन, त आज ई कुल दिन देखे के ना परत। बहुत गलत काम करे हो बुढ़ऊ, जान लिया तू हमें छोड़ के जौन चला गया, बहुत गलत काम किया है। एक बार आजा, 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 दीदार कई तरसई अखियाँ, ना दिन गुजरे, ना कटई रतिया। एक बार आजा, हाँ, एक बार आजा, हाँ, एक बार आजा, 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 आजा। अरे ललका जीजी, चलत चलत इहिम गोड़वा अड़वा कुल घराए लागत है। वैसे देही में जांगर नाई बाटे, अई बुढ़िया भतार काटी बहुत दाई दौड़ावे ली खेते कुआर। अब देखो, खेत बारी कुल कटी पटी गा है, तबो आए के ही परी ही खेते कुआर देख लियो। अभी दौड़ैबो है तो हुए, आए जीव लुकाए के सूती ही, ना और घर दुआर नाई बाटे, ये खेत मिला बा सूते का, भतरा काटौ का। अरे दखिनाही का करा जाई, नाई आवा जात खनवा पनिया लइके, तब बुढ़िया जाती घर त चर चर गारी देती ना त शुद्ध होई जावा जात। और वैसे भी आवा गए तो थोड़ा कोहड़ो तो मिल गए एक ठू, माँ भारी एक देखती नहीं मुड़िया पे लादे बाटे, नाई आवा जात तो कैसे पावा जात। अब चलो संझा के सादा कोहड़ा के सब्जी बनाई के खावा जाई चम्मच लगाई के, नहीं रे दखिनाही? सही कहत बाटी ललका जिज्जी, नाई आवा जात त बुढ़िया पानी पी पी के गरियावत। हाँ, ले आई, अब चलो दई दे ठूस लिया, ओकरे बाद घरहूँ तो चले के बाटे। कुछ भर लड़के ही उन्हन का सम्हारे खाए, नाई सम्हारब तो कुलिहार भार कौनो चला जइहें, एक ठू डोल जइहें, तो पते नाई चली कहाँ गइन कुल। ये बाप रे बाप! का भे ललका जिज्जी, काहे चौंक गई अतना? अगवा बढ़ती नाई? आय, या ललका जिज्जी, का भे? अरे दखिनाही, का बताई तोका का भे? का भे ललका जिज्जी, काहे ऐसन कहा थियो? बुढ़िया मर गई का? अरे नाई रे दखिनाही भतारी काटी, बुढ़िया अभी मरी नाई ही, लेकिन मरे वाली ही। मरे वाली ही? ए मोरी मैया रे बापा, ई का देखी था दादा, ई का देखी था? काव चूड़ी चूड़ी लागत बाटे। दहिजरा पुतवा कहूँ न पीछा छोड़िए, नतिये लागत बाटे, टूबलवा में नहाए के हमरे ऊपरे चढ़ी गइन। रुक जा, बताई था। माई लोग छड़ुआ छोड़े रहा थी, आई गइन कुल पीछा पीछा इहूँ। अपने मारे आयन पीछा छोड़ाई के कि चली तनी सकून से सूती, इहू ना सकून से सूते दिहे, कुल पिछुआए लीन पिछुआए। दुई के दुनो मिली भतरा काटिन हलुइयन के बिटिया में का जनी काव करत बाटी, टांग पसार पसार परी होई हैं। ये हे बूढ़ा, ये कुंभकर्ण के माई, ई तोहार नतिया पतवा नाई हुए। अरे करियवन नगवा हो, करियवन नगवा, जो नाई हो सूते ना, आ तो तुम्हें सुताई दी पल भर, आज पूरा जिंदगी भर के लिए तुम्हें सुताई दी। आज तू सरगा सिधारी जाबो बूढ़ा, या बूढ़ा। ये ललका जीजी, काव गलती करे जात बाटू? बुढ़ंची के जगावत काहे हो? जाए जा, डसे देव नगवा काहे। अपने लोग के कम डसत बाटी रोज रोज, आज उन्हें नगवा डसत बाटे। मारे दिया, उच्छिन हो दिया। दखिनाही, कैसन बात करत हियो? गाँव गढ़ी के लोग जान पइहें तो काव कहिए अपने लोग का कि पतोहिए मार डारी बुढ़िया के। आ या ललका जीजी, भगवान तुम्हें खाली सकल सूरत दीन, अकिलिया तो दियबे नहीं की है, नहीं तो का जनी का दुनिया समाज गाँव गढ़ी के लोग सोचिए, मने हमरे कोनो थोड़ी ना गटैया दवाई के बुढ़ंची का मारा जात बाटे, नगवा डसी से नगवा। वो तो ठीक बाटे हो दखिनाही, सुतले में बुढ़िया अगर मरी गए ना तो कैसे अपने लोग जाना जाई धना दौलतिया कहाँ गाड़े बाटी, जगाई दे, जानो बुढ़ंचा बताई दिए कि कहाँ गाड़े गुड़े हैं, जानो बाद में अपने लोग खोद भी लियावा जाए, ऐसे मर जाई तो कुल रही जाई जमीनिया के अंदर में। हाँ हो, अकिलिया तो बाटे, हम कही खाली सकलिया सूरतिया बाटे। ललका जीजी, जगाओ, जगाओ, जगाओ बुढ़िया का। बूढ़ा से नाई सुनी बुढ़िया, कुंभकर्ण का माई हुआ माई। चला उनके कनवा जरिया बोला ललका जीजी, तब वो उठी हैं। बूढ़ा, तू चुर कहिया बुढ़ंची, अरे उठी जा, बताई दे कुल कहाँ गाड़े गुड़े है। अरे तोरे ऊपरा, तोरे ऊपरा तोर मौत बैठा बाटे या बुढ़िया। का रे? का तने चिल्लात बाटे? बाटे, इहू नाई पीछा छोड़ी चली आई दुनो मिली। का घटा बाटे, का घटा बाटे न दुनो मिलन के? हाँ, का हो गया तोरे? लड़की का कि नहीं है? ए बुढ़ंचा, हमन का ना हियरा, तनी नजरिया घुमाओ अपने ऊपरा, देखो तोर काका आइन, काका बैठा आइन, तोरे पेटवा के ऊपरा। काका? हमार काका कहाँ से उतरि आइन दादा, बता स्वर्ग सिधारे हइन। अरे मोरे माई, हाँ। अरे बाप रे बाप, लड़की देखी नहीं आई तो काला फेटार हुआ है। अरे मोर माई रे, बचाई ले हमें। मन के मथा तो पागल लिखा नजर आवत बाटे बुढ़ंचा, हैं? मने मौत का हमरे सामने उतार दे दिया, कैसे बचाई तू है? अब हमन का नहीं डस लिया। पहले ई बताओ कि धन दौलतिया कहाँ गाड़े है, तब कोशिश करी कुछ बचावे का तू है। ए, का कहा तेरे ललकी दखिनहिया? हम तोहर बूढ़ा हुई बूढ़ा। अरे हम्मे बचाओ, परिवार में धन हुआ था, परिवार में धन। ऐसन धन हम्मे नाई चाही बूढ़ा, असिला धन बताओ, असिला धन कहाँ गाड़ी के रखे हो? ए बूढ़ा, बहुत हमरे सबके मारियो, गरियायो और सतायो और नागिन बनकर रोज डसत रहियो ना। आज वही नगिनिया के ना नगवा, नगवा आए है तुम्हें डसाई। अरे हमार पतोहिए, जौन बोलत रहन तौन बोलत रहन, लेकिन अब नाई बोलब। और रही गा धन दौलत के बात, धन दौलत हम एक जगह ही नाई, बहुत जगह ही गाड़े है, बहुत जगह ही। तो हमें बचाई लियो, बचाई लियो हमें। और तोहरे लोग के आजे के आजे हम खोद खोद के दे देब दोनों जन के, बांट देब तोहरे दोनों जन में, लेकिन हमें बचाई लियो। अरे दादा रे दादा, ई मेर के कलयुग चलत है मेरी मैया रे बप्पा। देखो, सास के ऊपर फेटहर बैठा है, अब पतोहिया धन दौलत के चिरौरी करत ही कि बताई दो। बोलो, उन्हें पत्ता बचावे के चाही, तो खड़ी होई के गुस्साई का धन दौलत के बारे में पूछत ही रे मोरी मैया। अरे राम, ऐसन तो पतोह बेटिया केहू के ना दिए भगवान। अरे ललकी दखिनाही, हम नाई जानत रहन तोरे ई मेर के है। ये हमार बड़की जीजी, तू कब आयु? अबे आए ना हो ललका दखिनहा, जब बुढ़िया का कबुलुआवत रही सोनवा चदिया का, तब कुल सुनन तोहरे दोनों जन का। मने बुढ़िया ई मौत के कुएं में लटकी बाटी और तोहरे सब जनी निकारे के सवाय ओकर ढकियलत बाटियो। इतनी दलिद्दरिन दुर्भिक्षिन है तोहरे सब है। अरे हमार मटकी पतोहिया, बचाई ले हम्मे, नाई त ई दोनों पतोहिए हम्मे सही में ढकियल दिहे मौत के कुएं में। या खुरपा के अम्मा, तू एक पैसा टेंशन ना लियो, चुटकी बजौते अब्बा उ नगवा भागी हमरे। अब हम बजाई था ऐसन बीन न मुँह से कि वैसे उ भाग जाई अब्बा। हटबू दोनों जनी भतार काटो कि ढकियल दी तोहरे दोनों जन के वैसा पौका गवा। हट, हट, अगवा से हमरे हट। कि ये धरे पे ही मटकनी आई के पानी फेर दी, सु प्लानिंगे हमन के फियला वही का ललका चीची हाव। ये दखिनाही, जौन नसीबिया में रही उहे मिली। अबहिन बुढ़िया और हमन के मूड़े पे चढ़ के भौरी लगाई के खाई। अबहिन और रही कुछ दिन।